जय श्री कृष्णा, राधे राधे। और गाँव में तो इतना ज़्यादा ठंडी बा ना, इतना ज़्यादा ठंडी गाँव में बा कि गाँव में कोहिरा इतना ज़्यादा पड़त ना कि सुबह 10-11 बजे तक कुछ देखाबे नाहीं करते कि कहाँ का बा। और यहाँ शहर में तो कोहिरा बदरी कुछ पता ही नाहीं चलत है। ठंडी हूँ बा, हल्का फुल्का बा, लेकिन उतना नाहीं बा जितना गाँव में बाटे ठंडी। गाँव में बहुत ज़्यादा ठंडी बा, लेकिन उ गाँव वाला जौन अनुभव होत है ना, जौन ठंडी वाला, उ यहाँ देखाबे नाहीं करते। ठंडी बीत जाए, लेकिन गाँव वाला ठंडी यहाँ महसूस ना होए, ना कोहिरा देखाए, ना वहाँ हिसाब से माने ठंडी वाला देखाए कि जगह जगह कौड़ा बरा रहे, कोहिरा इतना घेरे रहे। इतना अच्छा लगत है गाँव ना, गाँव गाँवे जैसन बा। गाँव में पूरा माने इतना अच्छा लगत है। हम सब बहुत ज़्यादा दिन गाँव में रही है ना, तो हमें सबके हर एक मौसम याद आवत है गाँव के। बहुत ज़्यादा अच्छा लगत है गाँव। और जब भी मौका मिलत है तो ये होत है कि गाँव में कितना दिन रह लेई। गाँव बहुत अच्छा लगत है, गाँव के मनइयो बहुत अच्छा लगत है। अब शहर में तो भाई आपन जीवन यापन करे मनई आए बा, बिना आए तो चले ना। लेकिन जौन गाँव वाले हैं ना, वो जौन शहर में आए हैं, उनहू के उहे विचार बा गाँव वाला। आपन गाँव सब मिस करत है, चाहे केहू कुछ भी कहे, लेकिन आपन गाँव केहू नाहीं भूलत। और कभौ न भूले, चाहे कितनौ शहर में कितनौ सुख सुविधा बा ना, आजकल तो गाँवों में होइ गया बा सुख सुविधा, कौनो भी असुविधा नाहीं बा, लेकिन गाँव केहू नाहीं भूलत आपन, सबके याद आवत है आपन गाँव। और गाँव भाई जाए चाहे, कम से कम साल में एक बार तो जरूर टाइम निकाले चाहे गाँव जाए बिना। और ठंडी में जाए, गर्मी में कम। गर्मी में का रहत है ना, लाइट बहुत कटत है वहाँ, इन्वर्टरो साथ नाहीं देते, इतना ज़्यादा लाइट कटत है। ठंडी में बहुत अच्छा लागत है।